देखो काका, बोल प्रेम के प्यारे प्यारे रखता हूँ, नैनों के जोड़े कजरारे रखता हूँ। घर में है बीवी, बाहर है दिलरुबा, इसलिए मैं एक म्यान में दो तलवारें रखता हूँ। अबे हमार नाव बनवारी है, हम रस्ता चलत चलत हिसाब किताब कइ लीत है। हम्मा ऐसा वैसा समझ के राखे हो का? अरे नाही बनवारी बाबू, हम तुम्हें ऐसा वैसा समझे गलती कर नाहीं सकित, वो नाहीं कइ सकित भइया, सपनों में नाहीं कइ सकित भइया। लेकिन ये बताओ, घरा कैसे मैनेज करत हो तू? मेहररुए तो सूंघिन के जान जात ही भइया। बताइ देतो तो रामो राम हमार जिंदगी सफल होइ जात। ए, चुप रहा यार रामकिशोर, तू कहाँ इनके फेर में पड़ा हो? ये बनवारी हुए बनवारी, अपना तो डूबे करिहैं, तुहूँ के लइके डूब जइहैं। ऊपर वाले की कृपा से एक मेहरारू पाए हो, वही के सेवा बर्दाश्त करो और खुश रहो, नहीं तो वो पिछाड़ी लात मार के निकल देई। बैठा रहबो, तबला बजाइबो, केउ पूछबो नाहीं करी, समझो? रामकिशोर, तू बूढ़े बुजुर्ग के बात में ना आओ, ये हिम्मत हार चुका है। क्रांतिकारी बनो, क्रांतिकारी। बिना रिस्क के कौनो लाभ नाहीं मिलत। हमरे लगे आओ, हमसे लियो गुरु ज्ञान और जिंदगी का आनंद लियो, फुल आनंद। तोहरे बात में हमें दम देखाई पड़त है बनवारी जी। हम तो चूल्हा चौका, खाना दाना, कपड़ा लत्ता, एकरे आगे हम बढ़ी नाहीं पाएन आज तक। हमें पूरा विश्वास है, कुछ ना कुछ रास्ता हमरे लिए निकरबो तू। हे बनवारी, अब फुलियना के पता लाग गया ना तो तू हियरे रास्ता नाहीं पइबो। काहे तू गरीब मनई के फोरे में लपटियान हो? जौन तू करत हो, वहन खुश रहो, लेकिन वका अपने तक सीमित राखो भइया। हुआँ भरे चौपट करम ना लपटियान रहो। चिरौंजी काका, हमें लागत है तू हमरे बतिया ध्यान नाहीं दिहो। तुम्हें पहले लतीफा सुनाई चुका हन। घर में है बीवी, बाहर है दिलरुबा, एक म्यान में दुई तलवारें रखता हूँ। ए, यहरियन ताको, यहरियन। संकटा प्रसाद के दामाद, आओ, एक तलवार पहुँच गया है मौके पे। आओ, घोप दी तलवरिया, मरी जाओ जुरते। नाही फुलियाना, तू हरदम काहे हम्मा पिछुआए रहत हियो? काहे तू हमारी एकदम से सांस लिए भारू करे हियो? हमरे साथ इतना अत्याचार करब बंद कइ दियो, नहीं तो हम आजे कमंडल उठाए के अयोध्या के लंग प्रस्थान कइ दियब। यका बताई दीत हई। अरे, एस खचेरी का हम अयोध्या जाए नहीं दियब। हुआँ खरती हम पगहा बनवाई, पगहा। वहीं हम तुहा बांध के रखब। जो अगर हम तुहा मुहारे बांध के ना रखेन, तो हम परमानंद का बिटिया नहीं। आज के बाद तू हिल के देखाओ मुहारे पर से। इतनी पुतऊ नहीं के, कुछ मांगी थे तो सातों पीर आवत है। छाती फाटी जात है इनका कर्र से। तू एक ठू रखो चाहे 10 ठू, लेकिन हमरे और हमरे लड़कन के खर्चा में तिनको कटौती भय, तो तहार खलरा निकोल लियब, खलरा हम। हे देवी, अब हम्मा छोड़ दियो। ऐसे ये गांव का मनई हुए तो हंसी मस्करी करत रहन, जोश में आए का होश खोए दे रहन। देवी जी, हम्मा क्षमा कइ दियो, हम्मा छोड़ दियो, हम्मा माफ कइ दियो। तोहरे खिलाफ हम सपनों में नहीं सोच सकित। बहुत बड़ा गलती हुई गया अब हमसे, हमार बोध होई गए। अब हम्मा और जलील ना करो। बाती के मनई नाई हो, तू लाते के भूत हो, लाते के। ले लियो मतलब भरे का, चले 10-5 रोज। हमने तोहरे याद रहे। हे काका, कुछ मदद करो काका। हम्मा तो लागत है काली का अवतार होई गया है। छतिया पर हमरे सवार भय बाय। काका, हमार परनवा निकर जाई, हम्मा बचाई लियो। बहुत तेज लागत बाय, रामो राम। अरे ददई रे ददई। तू बचावे लायक हइये नाई हो तो कैसे तोहे केउ बचाई ली? रुक जाओ, होई जाए दियो। तोहरे खाए पिए भरे कहिया। इतना जल्दबाजी ठीक नाई होत है यार। फुलियाना बच्ची, तनके इनके मुँहा पे मारो, मुँहा पे। इनका मुँहा ढेर चलत है, इनका जबनिया बहुत चोख होई गया है। इनका दहिया खून दियो मार के। काका, तू तिनको चिंता ना करो, कोनो गुंजाइश आज नाई छोड़ब, ना आजे से बांध के राखब। ए रामकिशोर, आज तू सारा खेला देख लियो। ये तो ट्रेलर हुए, तो ऐसन बात तोहरे दिमाग में आए हुए तो ओका निकाल के बहिने फेंक दियो, जाने कि नाई जाने। अरे काका, जस है जवन है, हम अपने मेहरारू में खुश हई। यह मेर का हरकत हम नाई करब, राम, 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 राम। हम तो मोट टाट बाटेन, एक्का दाई गिरब, हमार करिया टूट जाई, उठे के तरसब ददई। बोलियो का यह मेर हमरे मन में विचार नाई आई। यह मेर के फितूर तोहरे खोपड़ी पे सवार बाय, तो सोचो तहार का हाल हुई। यह मेर मनइन का यह मेर दशा होए के चाही। यह करम उनके लिए सबसे उचित करम हुए। हे काका, हम्मा ना भूल जाओ दादा, यही बिचवा में हम्मा बचाई लियो। जिंदा रहब तो कहूँ ना कहूँ कामे ना आइब तोहरे हम। हम्मा छड़ाई लियो दादा, नाई मर जाब अब्बे हम। बनवारी, तोहरे सब तो मर्द मेहरारू हो भइया, हमरे सब का बोली। मर्द मेहरारू के बीच में केहू के पड़े के नाई चाही। माफ करो, जोने में निपट पाओ, वही में निपट जाओ। का कीन जाए का खरती? अरे काका, गाँव गड़ी के मनई में कौनो मेर बचाई लिया जाए, कहूँ न कहूँ तो कामे अइबे करिहैं। फुलियाना, अब तू छोड़ दियो इन्हें, बहुत होई गए इनका, मनई हुइहैं तो सुधर जइहैं, अब फिर से नाई करिहैं ऐसे। तू चाहे जौन कहो काका, लेकिन अब इन्हें हम बांध के राखब। मुहारे पर से हिले नाई दियब इन्हें, चाहे जवन होई जाए। तोहरे मन में ऐसा कोनो विचार आवत होए ना, तो देख के सावधान होई जाओ। अपने परिवार में लाग रहो, वहीं खुशी हेरो। के बाहर खुशी नाई मिलत सिवाय तकलीफ के। हाँ भैया, अपन मेहरारू छोड़ी के बाकी संसार में जितनी भी महिलाएं, औरतें, लड़कियां हैं, उनको सब अपनी माँ बहन समझें, उन्हें सम्मान दें और खुद भी सम्मान के साथ रहें। इनका हालत देख के तो हमार करेजा दहल गे ददई। यह मेर का ख्याल कब्बो हमरे दिमाग में नाई आई। और हम तोहरे सबसे यह चाहित है, यह मेर भूलू के न सोचो भैया लोग। हाँ बाबू, ये कुल बात खाली हंसी मस्करी खरती नाऊ है। एकरे आगे का केउ ना सोचो भैया, नहीं तो जौन हमार हालत है वैसे तोहरो सबका हालत रही। अंगवा अंगवा पिरात बा हमार, तब तोहरो पिराए लागी। भैया बहिनी, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके बताओ। हमार चैनल सब्सक्राइब कइ लियो, ऐसे नीक नीक वीडियो देखे के पइबो।